दिन भर कंडा मेर मुँह लटकाए घरहिन बैठ रहत हो हाथ पर हाथ धरे, और जो चले जावा करो अलुइये खोदे अधिया पहिया, तो सब्जी तरकारी नीक से चला करे। लेकिन कहे जाओ, न हर चले न चले कुदारी, और बैठे भोजन दे मुरारी, तो कौन फायदा काम के है? मुँह लटकाए खाली कंडा मेर बैठ रहा करो घरे। काहे, अब तू ना जाए पावत हो? चलो देखाई दी जहाँ आलू खोदत है, आधे ज्यादा मेहरुए हुआँ आलू चाड़त है बैठ। बैठ खाली घरे टेक्निक बतावा करत हो। अच्छा, बातचीत मुझसे ले और रोटी पहुनवा के तू दे, तब कहे मर्द बने रहो। मेहरुआ बने होतिउ, सौरी में बैठ रहतिउ घरे, कोनो कामे न करे परत। दांत न जियारो सही कर हमरे सामने, न तो यक्के लात मा 10 मुड़कला खइहो। चोदू नहीं कहे। हाँ तो अतरे भरे तो तू मर्द हइये हो, और का, और कोनो कामे के लायक हो तू? लात मार दिया हो, बत्तीसी झाड़ दिया हो, और तनको कोई जो बात कह दी तो मार भुनगा में ऐंठ जइहो, और जइहो दिन भर ताश फेंटिहो ऐसी वैसी, और कोनो काम के हो तू? और आदमिन का गाँव में देखो, हाय काम, हाय काम, कतरा पावे कतरा काम कर डारे, लेकिन हमरे घर के मर्दन का देखो, हर घड़ी खाना खाए ले हैं, बस राष्ट्रपति होइ गई है, हर घड़ी ऐसी कहूँ बैठे, कहूँ वैसी बैठे, काम न कहो, काम न कहो। जान परी कि जनो किरान कुकुर हुए, किराई के है वही मारे घरे, घुन गए हाथ गोड़ वही मारे बैठे घरे। हाँ, जानी था गौवा वाले का, मारे गाड़ी के बले उल्टे जात है, देखित नहीं है कि कतरा काम करत है। जब देखते हो तो मोंगरा के लड़कवा के ना देख पाए रहो, अभी हग के ना उठ पावत है। हाँ, गेदा है अभी, लेकिन 1 कुंटल आलू डेली खोद के लावत है। बात करत हो। हाँ, तो हम अकेले आलू खोदे न जइबे। अच्छा, तो मोदी जी का बुलाई लियो, और या तो असवा के राजेश प्रधान का बुलाई लियो। यही छोट आदमी है, जइहे तोहार मदद कर दे, आलू खोद के तुका लदाई दे बोरिया तोरे मूड़े पहिया। जहर ना उगला कर। हाँ, हाँ, हम तो जहर उगिलते हैं, तुम बोलते तो खाली फूल झरत है। देखो, आज खुल्ला बताए दीत है कि अगर आज आलू चाड़े न जइहो, तो संझा कहे खाना न पइहो। सौ बात की एक बात है, और जो ज्यादा नौटंकी करिहो, तो बटोर लेब कपड़ा अपन और चली जाब नैहर कहिया, और हुएँ रहबे साल खान, बस हिये मासिया गायो बैठ के अकेले। तो तू और का कह सकत हो? का कहो, का कहो? तनी फिर से कहो। कही का, बिलरिया गुस्सान तो भूसी पाद मारिस, तुरी और का है, और का है? बस खाली नैहरे तो है, और का धौंस देखइहो तू हमका? लेकिन ठीक है, कोई बात नहीं। ए कलुआ, कलुआ, जा उठा फरुहा रे तनी, और एक खैंचा ले। चल, चल देखी, खोद ले आलू आज, या आलू कत्ती मरी जात है मार, 2-3 रुपया किलो आलू कत्ती। लेकिन बप्पा, फरुइया और खैंचवा हियाँ कहाँ है? वो तो हाथे में धरा है। चलो आगे उठाए लेंगे और का। हाँ, हाँ, तो ठीक है, चल, चल, आव हरिन उठाए लेबे और का। धर उतार के झउआ मूड़े पर से, अब पूछ खेतवा के मालिक से कि आलू खोदाई कि ना खोदाई यो। काहे तुमका गुटुकली, तुम नाय पूछ पावत हो? एका सारे के देखो, बोली देखो सार कस बोलत है, ई सार महतरियो से दुई चूड़ी सार आगे है। अरे ओ खेतवा वाले भैया, तनी यहर आओ। काहे, तू कहूँ के इंजीनियर होए आया हो? तुम यहर ना आए पावत हो? एका सारे के देखो, गदहा के लोन देव तो सार कहत है आँखी फोरत हो। हम भैया भैया कह के गोरई थे, यू सार गर्मियात है। कोई बात नहीं, तू एक चक्कर खाली हाँ कह दो आलू खोदावे कहिया, बस पूरे बिगहा के आलू बोखड़ न बहाई दिया तो कहो सार हमका। हाँ बप्पा, अब हमरे मन के बात कहे हो तुम, तब ही नीके मुराही ढील होई। बड़े न बड़े आलू देख के तके खंदरो। अरे तो सार पहले अलुइया खोदवावे तो काहे कि पहले न खंदरे लागी रे ससुर। अरे भैया, तनी चले आओ ऐसे हो, कहूँ कुछ छीन न लेबे तुआर। लेव आइगन, बताओ का बात है? हे भैया, कहित रहा ई बात कि आलू खोदवावत हो का? हाँ, खोदवाइत तो है। काहे? अरे काहे का हो? अरे कहित रहा कि अगर खोदवावत हो तो लाओ हमहू खोदाई ली, और जौन सबका देत होयो जौन हिसाब में है तो हमहू के दे दियो वही हिसाब से 10-5 सेर। लेकिन आज भरे के तो हमरे आलू खुद गवा है, अब काल खोदवइबे तब आइके खोद लिहो। हे भैया, अरे अतरा बड़ा लात ना उठाओ हमरे पेट पर मारे खातिर। काहे? उमा लात मारे वाली बात कहाँ से आई गई? अरे भैया, तू नाई जानत हो। अरे आज अगर हम जो आलू चाड़ के घर का न ले जेबे कुछ बहुत ना, तो आज मेहरुआ हमका खाए के न दी। तो उमा हम का कह सकित है? तुहार मर्द मेहरुआ के झगड़ा है भैया, तू जानो, हम का जानी? अरे भैया, अरे अस ना कहो हो, अरे तू चाहो तो बहुत कुछ कह सकत हो। अच्छा, तो तोरे मन से यू है कि दसों बिघउआ के आलू आजे सब चढ़ाई बहवाई दी, है नहीं? खोदाई डारी सब, तेमा रात कहे चोर ढोई लइ जाए। अरे राम कहो भैया, अरे बप्पा, हम इनमें नाहीं चाहित है कि तुहार नुकसान होइ जाए, तुहार आलू चोर ढोए लइ जाए। हम कहूँ तुहार नुकसान चाहित है हो? हे खेतवा वाले बाबा, अरे आप चाहियो तो आज हम दोनों जना खाना पानी से भेंट करब, और आप चाहियो तो खाना पानी से हमार सबके भेंट न होई, तुम्हरे ऊपर है अब। काहे, हम तुहार टठिया खींचे ली थे का, हैं? अरे टठिया तो नाहीं खींचे लेत हो, लेकिन तुम चाहो तो हमका सबका बचाए सकत हो। एक जुगाड़ है, कहो तो कही। हाँ बताओ, कौन जुगाड़ है? बात यू है कि आज हमका तुम 10 किलो आलू उधार दे दो, ठीक? और जब काल खोदायो तो आए के दिन भर हम दोनों जने बाप पूत आलू खोदा जाई, और आज वाला काल पटी जाई, काल हमका न दिहो एक्को आलू तुम। हाँ भैया, हमार लड़का नीक कहत है, कोनो मा शंका वाली कोनो बात नहीं। तुम आज हमका 10 किलो आलू दे दो उधार, और काल जब खोदायो तो हम दोनों जने आए के दिन भर तुहार आलू खोदैबे, ठीक? अगर होए विश्वास भैया तो दे दो, और ना विश्वास होए तब तो कोई बात नहीं है, तब तो जौन होए घरे तौन होबे करी। अच्छा अच्छा, ठीक है, अगर हमरे मदद करे से तुहार दुई जने के जान बच सकत है तो कोई बात नहीं। जाओ 10 किलो दे आलू भर लेओ हाथ तनिया, तक ले जाओ घर का, बनाओ खाओ। धन्यवाद भैया। चलो बप्पा, लाद लेने ललुइया। हाँ भैया ठीक है, चलो। अच्छा भैया राम राम, काल भेंट होई। लेकिन ये भैया, ये वीडियो देखे वाले भैया, आप लोगन से एक गुजारिश है कि राजेश कार्टून वाले के चैनल का यहाँ आप लोग सब्सक्राइब जरूर कर लो, ताकि इससे बढ़िया बढ़िया वीडियो आपका मिली, ठीक है? हाँ, और कमेंट में जरूर बतावा जी कि यह वीडियो कस रहा है।